केकर भा हिम्मत हमरे बिटिया के मारे का? बम्बई से आँख टपके नाई कि हमरे बिटिया के मार के रवाई दिहे हैं। आज हम जो छोड़ दिहन ना, त कहे, हम कहे का रहन। कुल बर्दाश्त कर लेबे, लेकिन ई बर्दाश्त नाई करब कि हमरे बिटिया के मारे। हमार बिटिया एक्कै ठू हई, आ हमार आन मान शान हुए, हमार जानव हुए। अगर हमरे बिटिया के केउ मारी, त हम उन्हा मुआइ देबे, छोड़ब नाई। कहाँ जात हो जीजी? हट जा, दखिनाही राही में की हट जा। ई बेलना, बेलना आज एतना मारब, एतना मारब ना, बम्बई से आवे के स्वागत उनका हम कइ देबै नीक कइ। अउ त घरे हमरे बिटिया का मारिन। दूसर बाप होत है, इतना दिन बाद अपने बिटिया के देखत है, गले लगावत है, प्यार करत है, पैसा रुपया दियत है, चॉकलेट लेके आवत है बम्बई से, टॉफी लेके आवत है, दियत है। आ यहाँ बाप हुए, बाप हुए, अउ त हमरे बिटिया का मारिन है, आज कूट दिया, कूट मन है। एतना मारब, एतना मारब ना कि वनिका माई याद आई है। नहीं, नहीं, हमार ललका जीजी, तू खा पिया, मौज करा और करा मस्ती। बाकी गिरधारी भैया का हंसती उड़ाइब हमरी। गिरधारी बड़े जने अपने आप का समझत का बाटिन, हमरे जीजी का गुस्सा दिलाए हईन, उनके सामत या बाटई का, मौती के तलाश में हईन लागत है। जीजी तू जाबू त ढेर होइ जाई, रहाई दे, हई बेलनवा हम मई दिया, हम जाई के बाटे, वन्हा सुधार दिया बा। नहीं दखिनाही राही में की हट जा, त राही में की हट जा, हम वन्हे मारब। एतना मारब, एतना मारब ना कि गौवा वाले कहिया मेहररुआ मारिस मर्दा का, नीक केस मारिस, काहे कि बिटियावा के मारे रहा। ए जीजी, हम तोहे जाए नाई देबै। जीजी, लाओ बेलनवा हम्मे दियो। ए जीजी, तोहरे हाथे के ना हमें पोहा खाए के बाटे, पोहा। ये नाई देखो नानी का, खाली चटक पटक खाए के मन कहत बाटे। देखत बाटी, हमरे बिटिया मारी खाई सी है। अच्छा ठीक है माँ जीजी, इतना गर्मी बाटे त तू हमरे लिए लस्सिया बनाई दो, दहिया त है ना, पोहा के लिए चना नाई बाटे। पहली बात, जवन ई पोहा होत है, उ चूरा के बनत है, ना कि चना के। आ दूसरी बात, तू रहिया माई की हमरे हट जाओ, नहीं त यही बेलना, बेलना तुहे एतना मारब, एतना मारब, भुराई जाब, हमारी बहिन समान तू, हमार देउरान हुआ। आ नहीं त एतना परेशान के के रख दिया है। देखत बाटे हमार सलोनिया पीट गई, हम ना अपने सलोनिया खातिर लड़ी, ना लड़ी, एक ठो हमरे बिटिया ही, वका कुछ होई जाए त के सहारे पे हम जीबे? जैसे तोरे एक ठो बेटवा बाटे, ते वका खातिर परेशान रहत है, वैसे हमरे एक ठो बिटिया हई, हमहू वका खातिर परेशान रहित बाटे। त रहिया छोड़बे कि नाई छोड़बे, बताओ? अब का बताई हमार बहिनी लोग, भैया लोग, जीजी कहीं हन नाई जाए देखा त नाई जाए देखा। अगर ये चली गई बहिनी, त बवाल होइ जाई, बवाल। हम चाहित नाई है घर में बवाल हुआ। या मिनट, कहूँ त कुछ छुपावत त नाई है। करिया, कहूँ गिरधारी मेहरारू ओहरारू त नाई लेके आए हैं बम्बई से? बोल, बोल, तोरे मर्दा खातन दुई मेहरारू लाई हैं या चार ठो लेके आई हैं, बोल। हमें नाई फर्क परत बाटे, त खाली रहिया माई की हटी जा, हटी जा रहिया माई की, नहीं त फिर जानी जाई। का जानी जाबा हमार जीजी, का मेहरारू ओहरारू? अगर मेहरारू लइके अइबो करिहे त हम्मन त छोड़ दिया। तोहरा अब का छोड़ दी? तोहारी मरद जब मेहरारू लइके आ रहिया, कोना वह कोना घुसर के तू रोवत रहियो। अब कहा तू हमरे छोड़ दिया जीजी? कहा दखिनहा तू का काव लेबू, का बार पाका कइ लेबू? तू हमरे भी बतिया छोड़ दिया। अगर मैं मेहरारू लइके आ होइहे त वनहु के हम पसुलिया तूरब, उनके मेहरारू पसुलिया तूरब। तू खाली रहिया माई की हटी जा, किनारे होइ जा, राह ना हमार छेका। जीजी, का जीजी रे? ना हटबे रहिया माई के? अच्छा ठीक बाटे। ए हमार जीजी, जा तनी भर बनाई दे लस्सिया, गर्मी बहुत बाटे। नाई हम बनइबा लस्सी वस्सी, जा खुदे बनाई लिया, भगवान तुम खात गोड़ दिहा है। अरे दादा, अरे हमार दादा, ई चक्कर आवत है दादा, हमरा चक्कर आवत है। हमार जीजी यही गर्मिया में हम मरबे हाई, हमरे त चक्कर आवत है दादा ई। अच्छा, अच्छा, अब नौटंकी ना करे ढेर। जाइत बाटे हम बनाई देत है तोके खट्टी लपसिया। ठीक बाटे? जा जीजी जा, लेकिन चीनी कम डारे, चीनी ना ज्यादा डारे ना जीजी। हाँ ठीक बाटे, अब बेलनवा छोड़बे कि नाई छोड़बे? लेकिन बेलनवा तू लइके आ रही गिरधारी बड़े जने के मारे खाती त दई दे हम्मे। लेके जाई के बड़े जने के दई दीत बाटे। का कहियो? अरे हमार मतलब बाटे जीजी कि बनवारी बड़े जने के दई दीत है बेलनवा। नाही, नाही, रहे दे, हम रोटी बनावती रहन, रोटिया बनावे बुआ छोड़ के आए रहन। ठीक बाटे, हम जाई थे रोटिया बनाई ली था, ओके बाद लस्सिया बनाई था तोहरे पचन खाती। जल्दी से आओ, अब पी ले लस्सिया, ठीक है? हमार जीजी तू बहुत नीक है, हमार जीजी। जीजी, आ चुम्मा दे दे, तुम। चल, चल, अब बदमाशी ना ढेर करे। हट जा, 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 जौन करे जाती रहते जा कर, जाई हम रोटिया बनाई ली, नहीं पिसना झुराई जाई, इतना गर्मी बाटे। ठीक है जीजी, जा जल्दी से बनाई लिया। लेकिन हाँ दखिनहा, हमसे कुछ छिपावे उपावे के जरूरी नाई है, काहे कि जौनी मेर के इनके लोगन के परवरिश, संस्कार और जौन तहजीब तरीका बूढ़ा हमार दिए हैं, वह हिसाब से हमें लागत है 100 मेहरारू इनके लोगन के पसवा रही है ना, वह इनका पचन के लिए कम रही। 101 मेहरारू के चक्कर में पड़ गई है, पड़ इनके पचन। यही के नाते कही था, इनके लोगन के वजह से हम्मन के दोस्ती पे असर नाई पड़े के चाही। अगर हम्मन के दोस्ती पे असर पड़ा, तो फिर जानी जाई दखिनहा, तुहे हम छोड़ब नाई। तू टेंशन ना ले हमार जीजी, हम बूझी था तोहार बती। हाँ तो बहिनी, वैसे बुझबाव की हो, समझबाव की हो, अगर हमरे बतिया पर गौरी ना की हो, तो फिर यही बेलना में बेलना बहुत मार मारा। हाँ? अरे हमार दादा, लास्ट ले हमारी जीजी चली गई। कहो गिरधारी जी, तुहे का लागत है गिरधारी जी, तोहार अम्मा हमें स्वीकार करिहाँ कि नाहीं? जहाँ तक कह रहा तोहरे भौजाई लगन के बात, उनके लोग तो बिल्कुल नहीं स्वीकार करिहाँ, काहे कि तोहरे पहल की मेहररुआ के चक्कर में हमेशा उनके लोग पहले हूँ हमें गलत समझती रही, हमेशा हमें कोसती रही, हमेशा हमें फंसावती रही। अरे जवन भाई तवन पुरानी बात ही रहा, पुरानी बात का खोदे का मिले वाला बाटा, मुर्दा उखाड़े का मिले वाला बाटा? तू ही बतावा, अब खाली तोहारी मिशनी बाटा हमरे अम्मा का दिल जीत्या का, काहे कि तू अन्हा सुन्नरी का गोरहरी का नाती दिया है नाती। हमारे अम्मा या तनी कहा गच भैया, तनी कहा गच भैया कि का बताई। अबहिन त डराती हैं कि भौजैया हमारी गलती न मान ली हैं, हमारी मेहररुआ गलती न मान ली। यही के नाते तुम्हें एक्सेप्ट करती नाई बाटी। अब आवे दिया, अब देखा, जब देखिहाँ गौरी से कि हमार नतिया तना गोरहर है, प्यार से झप्पी दी है झप्पी। ए गिरधारी जी, पता नहीं काहे हमें तो बहुत ज्यादा ही घबराहट होती है। ऐसन लागत बाटे ना कि जैसा कुछ अशुभ हुए वाला बाटे, अशुभ है। तोहारी माई तो बेहोश होई गई रही तरिए। तुहे का लागत बाटे गिरधारी जी कि तोहारी माई हमनी का मनी है, जनी है, हमरे बेटउआ के प्यार करी है? आ तुहू हयू, मनिया तोहरे बेटउआ के नाई प्यार करिहैं, त अम्मा के का प्यार करिहैं? सलोनिया एक ठो बिटिया हुए, ललकनी के बिटियावा बिटिया हुए, बिटिया के प्यार करिहैं हमारे अम्मा। आ जौन दखिनाही के बेटउआ बाटे, कलुआ, उ त करिया है। एतना मोट टाट सुन्नर नाती पाई के अम्मा जो तुहैं न मनिहैं, जनिहैं तोहरे बेटवा के ना प्यार करिहैं, त मने क्या का प्यार करिहैं दादा? ये अम्मा, अम्मा, कहे रहन तोका जिलबिया बनाई ले है, अम्मा कहे रहन, त कहाँ रह गए अम्मा, काहे नाई जिलबिया लइके आए हमरे मेहरारू खातिर? हमरा लड़िका के जिलेबी बहुत पसंद बाटे। ए अम्मा, एतना मोट टाट तोका नाती दिहा हयन, एतना गोरहारी, बिल्कुल तोरे तरह सेम टू सेम। अम्मा त काहे अबहिन उदास है, निराश है? अम्मा हे आव, हई देख तोर नतिया रोए रोए तोका बोलावत है। मम्मी जी गोड़ लागी। काव कहे रे? काव कहे मम्मी जी? हम तोर मम्मी जी हुआ ही रे? और नहीं त का मम्मी जी, तू हमार मम्मी जी नहीं हुआ त केकर मम्मी जी हुआ? हम तोहरे बेटवा के मेहरारू हुई त तू हमार सास हुआ, आ सास तू हमार मम्मी जी हुआ। आई रे हमार दादा, यका नाई बिलगात कि हमरे हाथ में एतना मोट के करिया करिया लाठी बाटे। अगर यही से मारे ना त जतना दांत तोहारी बाटे बीच खपड़ो, कुल दांत तोहारी झरी जाए। ऐसा ना बोला मम्मी जी, हमार लड़िका डराई जाई। देखा टिट्टा सियन तोहरे घतनी बाटा, गिरधारी जी कहत हैं, टिट्टा सियन हमार बेटउआ, तोहार नाती हुआ मम्मी जी। अगर हमरे बेटउआ का तू उल्टा सीधा बोलबू तो का बुरा लग जाई, बिहान के तोहार गरियावे उरियावे लागी, तो फिर हम ना कहे। कौनी ओर हमरे घतनी लागत बाटे। आ तेरा गिरधरिया दही जरा कहीं पूत, ते अगर तोका बेटवा चाहती रहा, त ललकनी के संघरिया पैदा करते। ते हमेशा चार चार मेहरारू के चक्कर में पड़त है नहीं। हमें समझ नहीं आवत ते क्या करे पे गए है। एक ठो हमार मरद है कि मेहरारून का देख के दूरे भागत है छटक के। आ हम हयन कि अपने मर्दा के प्रति लॉयल हयन। आ ते दही जरा के पुतवा पता नहीं तोका केकरी परछाई लाग बाटे कि तहूँ गिरधरिया बनवरिया और जौन बिरंदरवा बाटे, कुल इनका चार चार मेहरारू चाही। हमार जौन बाटे छोटका बेटउआ, उहो आज तक कौनो गर्लफ्रेंड नाई बनाया है कि बतुआत हुआ मोबाइल से। बता, बता तन्हन का केका परछाई लाग बाटे? सासू अम्मा, केका परछाई नाई लाग बाटे, केकरी परछाई लाग बाटे। भौजाई लोग, ये का लइके आए हो भौजाई लोग? ना देखात का भैया? मोतियाबिंद होई गा तोहरे आँखी में? हमार दखिनहिया चप्पल लइके आई, जतना चप्पल पड़ा रहा ना मुहारा पे, कुल बटोर लाई, टूटल नीक चप्पल कुल, कुलिन से तुहई मारब। आई जवन बाटा हमरे हथवा में, ई कलुआ के बैट हुए, बड़ा मजबूत लकड़ी से बनवा है, तना गहुर है कि का बताई। अगर एक बेरी जब पीठी पड़ी गए, त पीठी के हड्डी चटाक से टूटी, चटाक से। काहे जीजी लोग, तोहरे लोग मजाक करत ही? जीजी, देखत हूँ जीजी, ई कहत बाटी हम्मन का जीजी। तोहरे पचनी आपस में जीजी जीजी करे रहती तो हम ना जीजी कही? ठीक ही बाटे, तोहरे लगन का जीजी सुना बिना पसंद बाटे ना, तो दीदी हम बोली था। ए दीदी, का बात है, काहे इतना गुस्सा में लागत ही? काहे मुँह बाजली है? हम बताई था ना काहे गुस्सा में लागत ही। तोर हिम्मत कैसे भई दोबारा हमरे घरे आवे कर? हाँ? आ ई केकर एटवा बेटवा उठाए लाए है? तोका लागत है हम मान जाबे कि हमारी नाती हुए? अगर ये असली में गिरधरिया के बेटवा होता, तबो नाई मानते। उ त भगवान का शुक्र है गिरधरिया के बेटवा हुआ ही नाई। ए अम्मा, अम्मा, ये ते ऐसा कैसे बोल सकती बाटे? तू नाती हुआ, अगर माने क नाई है तोका त ना मानी, लेकिन ई तब ना कहो कि हमार बेटवा नाई हुए। हाँ अम्मा रे, हमार बेटवा हुए, हमार बेटवा जाने, हमरे अलावा झिनकना क ना कौनो अरेमी बाटे, ना प्रेमी बाटे। त तही बताओ, हमार ना लरिकवा हो त केकर लरिकवा हुए? बोल, हमार ना लरिकवा हो, केकर लरिकवा हुए? हाँ, अब वैसा भी झिनकना हमारी मेहरारू हुए, न इन्हें छोड़ब, न इनके लरिका के छोड़ब। अम्मा, एतनी सीधी साधी भोली भाली हमारी मेहरारू ही, इन्हें तू नाई मानत जानत बाटू, त केका ते मनबे जनबे? जौन लड़कुआ बाटी लड़कुआ, हाँ, ललकनी के ते मनबे अम्मा, ललकनी के? देखत है केतना लड़ती रहती बाटी। देखती है जीजी, देखती है यो, किया लड़ती रहत है हो? हाँ, त नन का त भुलाइ गए ने बड़की जीजी, तुहूँ लड़ाकू हयू, हई दखिनहिया लड़ाकू बाटी, आ ललकनी त लड़ाकू हई। हमें भोला भाला सीधा साधा लोग पसंद हैं, ना कि अड़ाकू लड़ाकू। तोहरे पचन जौनी लड़ाई चाहत हो ना, जाके कहूँ दूसरे से लड़ाओ। हमन का लड़ाई के इरादा नाई बाटे, हमरे लरिका के डरवाई देबू। ए दादी, दादी, हम तोहार नाती हई दादी। ए जीजी, जैसे हई बाटी फचफचहिया, वैसे लड़िकवा के सिखाए हई, चालाकी सिखाए हई लड़िकवा के, चालाकी। न चीन न पहचान, खाला बुबू सलाम, न जान न मान, हम तोहर मेहमान। देखती नाई हो, आज से पहिले लड़िकवा नाई देखे बाटे दादी के हो दादा के हुए, लेकिन ई सिखाए बुझाए के लइके आई है, न दादी कहे, न चाची कहे, न बड़की मम्मी कहे। हम केहू कुछ नाई सिखाया हयन। तोहरा लोगन का नाई माने क है ना माने हम हमरा लड़िका के। लेकिन गिरधारी जी का घर दुआर हुए, वनिका नाते हमरा यहाँ रह सकित बाटे। अउर त अउर, यनिका मेहरारू हुए, मेहरारू। सुने अम्मा, झिनकी केतना हमें मोहात ही, केतना मोहात ही, केतना प्यार करत ही, तोरे ललकी पतोहिया से त ज्यादा है। ए अम्मा, ललकी खाली गलवा गोरहरी बाटे, बाकी वका कुछ नाई आवत। अउर हाँ, ई हमारी बेटवा हुए, हमारी मेहरारू हुए, भले बेटवा के सकलिया हमसे नाई मिलत त काव, अम्मा गोरहरी बाटे, गोरहरी हमरे घतने, अउर का चाही? देखा अम्मा, तुहें माने क है मानव, जाने क है जानव, न माने क जाने क है त न मानव जानव। लेकिन अम्मा, अगर हमरे मेहरारू पे, लड़िकन पड़िकन पे आँच आवा, त यह घर में हम आग लगाई देबे पूरे, हाँ। अच्छा, तोहरे बाप एक घरा हुए? तब का, हमरे बापे घरा ना हो त का अम्मा तोहरे बापे घरा हुए? ठीक बाटे, आवे दा तोहरे बापे का, फिर बताइते बाटे। वहिया तुहई लतवन मुकवन एतना काढ़ब, एतना काढ़ब ना कि तोहारी जवनी सासू माई है, याद आई है याद। हमरा सासू मम्मी पे ना जायू, जान्यो, झिनकना जैसा प्यारी हो, ऐसा हमार सासू मम्मी प्यारी। तुमसे जिलेबी मांगे रहेन, तू जिलेबी के जगह पे डंडा लायू, बैट लायू, चप्पल लायू, कुल हमन के खवावे खातिर लाई बाटू। हमरे इंसान हुए, शैतान हुए। जा, जा हमार हीरावा, तू अपने आप का शैतान कह के शैतानन के बेइज्जती काहे करत हो? तू शैताने से भी गया गुजरा बाटे हो, जान्यो? कुकुरन से गया गुजरा बाटे हो। अगर कुकुर अपने आप के कहबो ना, तो कुकुरन का बेइज्जती होई, बेइज्जती। हाँ, नहीं। ए मम्मी जी, माफ कइ दिया मम्मी जी, मम्मी जी माफ कइ दिया। का माफ कइ दी? जब तोका अपने घरे से हम बइलाए रहन तबे कहि दिहे रहन, ते दुनिया में केहू घरे जाए, हमरे घरे लौट के ना आए। अब की देख ते सीधे पगही बानी के हमरे घरे चली आए, अपने बेटउआ के बहाना। तोका का लागत है, हमार बेटउआ स्वीकार कइली, ओकर बेटउआ तो हम स्वीकार कइले भी हमार नाती हुए? हाँ? ई जवन घरा दुआरवा बाटे हमरे, हमरे बुढ़वा के नामे बाटे। अउर हमरे आपन घरा दुआरवा अपने पतोहियन के नामे कइ देब, बस एक ठो छोटकन के बियाह होइ जाए, चारों पतोहियन के बराबर नामे कइ देब। वनहरे अपने बेटवा के दीहा, अपने बिटिया के दीहा, चाहे जहन्नुम में भेज दीहा, तब हमें परवाह नाई। लेकिन झिनकनी तोरे हाथे में, अउर त अउर नइकनी के हाथे में, और जौन छोटकनी बड़कनी रही वन्हन के हाथे में, यहाँ तक कि हमरे चारों बेटवन के हाथे में एक ठो फूटी कौड़ी जाय आई जाई, त हमारी आरती उतारे, ओ आरती भतारी काटा लगी। अम्मा, ते ऐसा नाई कह सकत बाटे। ई हमरे बापे का जमीन हुआ, हमरे बापे के घर दुआर हुआ, त हमार हिस्सा बखरा बाट। तोहर हिस्सा? कैसन हिस्सा बेटवा? कमाए का बनाए है का? जतना बाटे तोहरे हिस्सा का कुल ललकनी के नामे लिखब। देखी तो बाटे ललकनी तुहई दी, तोहरे हम प्यारे बेटउआ के दी मुँह चिदरा का, या अपने बिटियावा के दी। देखी तो जाओ रे, जाओ गौवा के प्रधान के बुलावा त, स्टाम्प पेपर लावा, हम तन्हन के नामे लिख दीत बाटे, जतना घर दुआर खेत बारी है कुल। जाओ, आ जौन छोटकउआ के नामे बाटे, तवन ओकरे नामे कइ देबै, लेकिन एन्हन के नामे हम फूटी कौड़ी नाई करब, फूटी कौड़ी। जा बुलावा जा। इनका लोगन के लागत बाटे, तनी भर हमार जमीन जायदाद बाटे, इनका लोग चार चार मेहरारू लायला, हमरे भरोसे बैठई हैं। लेकिन ना इनके लोगन के मार। बूढ़ा एक बेरी अगर भड़की, त घरा भरे में ना, त हल्का मचाई दी है, त हल्का। ए अम्मा, जवन हमार हक बाटे, तवन हम्मे मिले के चाही, अउर हम नाई जनते। ललकनी दई के ते का पइबे? ए बेटा, जब तुहें देबा त का हमें खजाना मिली? नाही अम्मा, खजाना त नाई मिली तो का? जब तुहें दिहे हमें खजाना नाई मिले वाला है, त काहे मांगो? हाँ? तोहरे लोगन का सुख चैन हम छोड़बे। ललकनी के नामे हम अब्बे देखा, लगाई ते बाटे ठप्पा। तोहरे लोग ताली बजाया, बजाया। बोला, बोला, ऊपर वाला के नावे पे दई दा बाबा। 2 दिन से भूखा है, यानी कुछ खाया नहीं, दई दा बाबा। हाँ, इतिहास के पन्ना मा लिखल बा, मेहरारू से केहू ना जीतल बा। हाँ? ई कौन मेहरारू हुआ? गीत गावत बाटे जैसा लागत है कि चिघरती है, चिघरती। कौन मेहरारू हुआ दादा? तोहारी आवाज हमें नीक नाई लागे, यही के नाते हम तुहई मारब। हमार मम्मी कहीं हाँ, अगर तुहई कब नीक ना लागा, तब का मार के भाग लियो। बाद में जौन होई तौन हमार मम्मी देख ली है, हाँ नहीं तो। हाँ, साजन मेरा उस पार है, मिलने को दिल बेकरार है। पता नहीं गिरधारी का हाल चाल होई, पता नहीं हमें ऐसन काहे लागत बाटे कि इनसे जल्दी हमें छुटकारा मिल जाई। आ मिल जाए छुटकारा नीका है बहिनी, ऐसन मनइन के संगरी रहे से बढ़िया बाटे, बिना ऐसन मनइन के साथे रहे। हाँ, अकेले रहे, खुशी रहे, बिंदास ही रहे, सास ससुर के सेवा करे, आ इनके लोगन के बैलाई दे घर से लाठी से मारी मारी। कुछ हो जाए बहिनी, ऐसन मनइन के संगरी रहे से बढ़िया बाटे, ऐसन मनइन से दूरे रहे, दूरे। हाँ, नहीं तो न काम का न काज का, खाली खाली दुश्मन अनाज का, खाली काम काज करत है ऐसन मन। यहाँ हमरे दखिनहा का मेटर खतमे नाई भय, खलासे नाई भय बहिनी, आया न हुआ के टपा के परिया जमुआ घतनी। हाँ, नहीं तो पता नहीं कवन गुल खिलाए के आहा कि हमार जीजी दखिनहिया मिलही नहीं दियत ही उनसे। उन्हें लागत है हमार दिला टूट जाई, लेकिन नहीं जानत ही दिला टूटे के रहा तब्बे टूटी गवा। अब दिला दिला बचबे नहीं किया त टूटे का। कवनी मारी से रिया तो हिजरा कई पू। हे रुका ता, रुका, केकर तू लड़का हुआ? हाँ? मने आहा तू हमें मारा, तुहे का लागत है तोहरे माई का मैं इतने आसानी से जाई दिया भाई? रुका, चाहे जकरे हमानी मेहमानी माई हुआ लड़का, हमरे घरे आई का हमही के माई के भागते है। लागत है बहिनी हमरे घर के बगलिया जवन सदिया बाटे, वो नहीं घर का कौनो लड़का आ है आए, आ हम मारी के भागत बाटे। आ त का भटोला पड़ोसी के मेहमान के लड़का हुआ, तुहे छोड़ दिया बे? तोहर माई दादा कौन संस्कार सिखाए हैं तुहे? परवरिश नीक नहीं किया तब तो आई के मार के भागत है लड़का वो चप्पल से। लेकिन बहिनी, चप्पलवा तो हमरे घरी के लागत है, जैसा लागत है कि हमरे बूढ़ा का चप्पल हुए। दहिजरू के पूती नहीं का, हमरे घरे आई का हमरे बूढ़ा के चप्पल उठा के हमें मारते हो। आज तक हमरे सास का हिम्मत नहीं भा हमें मारे के अपने चप्पल से। तोहार देखा तो ना मन बढ़ा बाटे, आज तोहार हम कान खींचब। आई था, रुक जा, रुक जा, तोहरा माई दादा से हम डराब। दहिजरू के पूती नहीं का, हम तो कहे नहीं यहाँ बम्बई से हमें पैसा दी है तो यहाँ सरप्राइज दे दीहिन, सरप्राइज। पैसा फूटी कौड़ी नहीं हमरे हाथ में रखे नहीं। अरे दहिजरू के पूती मर मर जाओ, तोहरे लोग तो हमें फर्क ही नहीं पड़त। हम पैदा की है नहीं, 9 महीना ससतिया सहनी, तोहरे लोगन के ना जिंदगी मौत से लड़िका पैदा किहन, लेकिन तोहरे लोग खाली मेहरी का सुख हेरत बाटे। एक मेहरारू से नाई सुख मिली, चार चार ठो हेरत है। हेरा, हेरा दहिजरू के पूती लोग, देखी तो बाटा मेहररुआ कब तक साथ दियाई। दई दी थे, कुल जाय जतिया दई दी थे अपने पतोहियन का, फिर तोहरे लोग रहे ना लाठी। लाठी? का लाठी सासू अम्मा? लाठी? हाँ रे पतोहिया, लाठी हेरते रहन, कहन कुकुरिया बाटा हमरे घरा दो तीन ठो, उन्हन का मारे खाती। जा सासू अम्मा, तू लाठी हेरत ही कुकुर मारे खाती? ए देखा, पता नहीं केकर बदमाश लड़िका रहा आए, हमें चप्पल से मारिस, वो तोहरे चप्पल से सासू अम्मा, तोहरे चप्पल से, तोहरे चप्पल तो हुई देखा तो। अरे हाँ रे पतोहिया, चप्पलवा तो हमारा ही हुआ। तो है सासू अम्मा, आपन चप्पल ना सहेज के रखत हूँ, ऐसा क्या हुआ, आवा इरु गइरु नथु खैरू, हम मार के चला जाए। अब क्या का हम मारी, क्या का अपने गुस्सा उतारी मारी? कहता तो बड़ा लड़कवा रहा रे पतोहिया। रहा भाटा ये सासू अम्मा, बिन चलत ना है, डेंगरिया डेंगरिया चलत बाटा दहिजरा पुता, मार के भागी से देखा, माई दादा कैसन तहजीब तरीका सिखाए हैं ये। मिल जाए दहिजरू के पूती ना, तो इनका माई दादा के जगह ये हम उन्हें संस्कार सिखाई हम मारी के। अच्छा, अच्छा, ते चुपाई जा पहिले। ये पतोहिया, बताओ, टोपी तो नहीं लगाए रहा, ऐसा लाल लाल। सही कही सासू अम्मा, पिछवा देखे टोपी तो लगाए रहा। अरे हमार दादा, अरे हमार दादा, दहिजरा के पुतवा जौन गिरधरिया लइके आ है ना संघरिया अपने, उहे बेटहनवा रहा लागत है। का भा सासू अम्मा, तू इतना संकोच में काहे है? कुछ नहीं, त हई चप्पलवा हम्मे दे, चाहे जेकर लड़िका परिका रहा होई, हम उन्हें आज मारि का सुधार देबै। हमरे पतोह के मारे के हिम्मत कैसे भवनी का? हम तो कही थी, जौन चटकीला के बुढ़ऊ के बेटवा के बियाहवा नहीं है, वो नहीं के घर में कोनो मेहमान आए हैं, हम्मे मारि के भागे है सासू अम्मा। अगर वहाँ लड़िका ढूंढे चाहती हो ना, तो वहीं घरे जाइयो। सही कहत हो पतोह रानी, यही लगते हम जाइत बाटे। अगर मिल गई ना भटऊ, त मारि के वन्हा और हम भाटा कर देबै। हमरे पतोह के मारिन दादा, आज तक के हम अपने चप्पल से अपने पतोह के नहीं मारे हैं। अगर तू ना मार पाई तो दिल नरम पड़ जाए तो हम बुलाई लिहा। ऐसन टेढ़ी लड़िकन का सुधारा भी हमें बड़ा नीक के आवत बाटे। महतारी बाप का गलती होती है। मने बचपन से लड़िका जवन सिखइबा तवने तो लड़िका बड़ा होई का सीखी। तब बड़ा होई के जब लड़िका कदर नहीं करत रहे, हमार बेटवा बदल बदल गए, हऊ बदल दिस, हई बदल दिस करे लगी हैं। या नहीं, पता नहीं बहिनी केकर लड़िका हुआ, जब मालूम होत केकर लड़िका हुआ ना तो घुसरी जातेन घर में और उनका लोगन के पकड़ पकड़ भूभुन फोड़ दियतेन। हाँ नहीं तो। हे आवा, हे आवा, हलो खाई लिया। मने त्योहार वहार भागत बाटे, जानत है पापा के घर इतना बड़ा बाटे, हेराई जाबो त। इतना ही घर के बगलिया देखे हन बियाह है केहू का, इतना कुल मर मेहमान यहाँ है, वही में हेराई जाबो, हमार बेटवा गुम होई जाबो, गुम। नहीं मम्मी, हम नहीं हेराबे, हमें मालूम बाटे, हमरा मम्मी का नाम झिनका बाटे, हमरा पापा के नाम गिरधारी। अगर जो हमसे पूछी केकर लड़िका है, तो तोहरे दुन जने के नाम हमें बतावे के है। ना मम्मी, है तो हमें सिखाई हूँ बचपनिया से। शाबाश, ये हमारी वीर बेटा तो बहुत नीक बाटे। तनी घरी में कुल सीख जाते बाटे। कहाँ रहा बेटवा? हे मम्मी, वही एक ठो मेहरारू रही, गाना गावती रही ना, हमें ना नीक लागा ओकर गानवा, यही के नाते एक चप्पल बहाई के मार के आ हनुआ का। नीक कहन कि नाई मम्मी? नीक के हमार बेटवा, नीक के हव। हमें मालूम रहा नीक के हन, यही के नाते तो हम मार के भाग गया, हमें देखियो नहीं पाई, पकड़ियो नहीं पाई। हे मम्मी, खियाओ खाना, खियाओ। हाँ, खाई ला हमार बेटवा, शाबाश हमार लाल, खाई ला हाली हाली खाई। इतना प्यार से रघुवीर का खनवा खियावत है रघुवीर का अम्मा, हमहू खियावो, हमहू का। जा गिरधारी जी, तू बच्चा थोड़ी ना हुआ कीन का, तू तो सयान होई गा, तोहरो हाथ गोड़ है, अपने हाथ गोड़े खाओ ना तू। देखा रघुवीर का अम्मा, तू बहुत ही ज्यादा है दुएखियाई करे लगियो। पहले तो अपने हाथ से हम खाना खिलावती रहियो, देखा तुम्हार खातिर हम कोका कोला लइके आ हैं। ठांकू वीर का पापा, ठांकू। ऐसन कौना बात ही नाई है, तू हमार मेहरारू हुआ, तोहार ख्याल हम नाई रखब, त के रखी? देखत हू केतना गर्मी है, देखत हू ना। हे रघुवीर का पापा, जब से यहाँ आए हैं ना, मार पसीना तर तर होई जाती है, दिन में दो दो बेरी नहाए के परत है रघुवीर का पापा। लेकिन अब का करी हम, नहाए त परबई करी, तोहरे घरे ना एसी है ना कूलर है, पंखा है त वह छकाए रहत है चार चार मनई। यही के नाते वह कपड़ा का बियना है, वह हाँकती रही था दिन भर। का करी और का कह सकित बाटे, केहू कुछ बोल नहीं सकित है। बोल देबे त हम ही बुरी रहबे रघुवीर का पापा, काहे कि हम दूसर मेहरारू होई, तहार पहिल के मेहरारू त तहार ललकना हुआ। कुछ नहीं, तो हम पसंद कई के बियाह तुमसे किहन, ललकनी से बियाहवा हमार, हमार माई दादा करे रहीन, त वनही लोगी लइका ललकनी कर हैं। हम तुहें पसंद किहन, तुमसे बियाह हम करिहन, त तुहें लइका हम रहबे, जानी? कुछ हुआ त अपने पसंद का बतिया कुछ और रहत है। लेकिन तोहरे ललका मेहररुआ के नाई देखिन, ललका दीदी हई कहाँ? ए गिरधारी जी, अगर वह सुंदर होई हमसे ज्यादा, तो तू उन्हें पसंद करे लगबा, हमें फिर भुलाई जाबा। हम भुलाई जाब तुहैं? ऐसन दिन नाई आई, चाहे मनिका में हीरा मोती जड़ा रहा है, वह हमार माई दादा उन्हें पसंद करी, हम नाई पसंद करब। केतना गोरारू हमरे घर में, केतना सुंदर हुआ मेहरारू हुआ, तब उन्हें हम पसंद नाई करब। का भा हमार मेहरारू, का भा मुँहा काहे बाई लिहू? मुँह ना बावाओ। केउ नाई हमन के रोके टोके वाला बाटे। अगर हमन के बीच में केउ आई, तो वन्ना हम छोड़ब नहीं। चाहे उ हमार अम्मा काहे ना हुए, अपने अम्मा के हम नाई छोड़ब। ऐसा ना बोला गिरधारी जी, उ तहार अम्मा हुए ना, अपने अम्मा के ऐसा नहीं बोले के चाहिए। बोले दे मम्मी, बोले दे। तू ही तो कहत बाटू दादी नीक नहीं, दादी चुड़ैल हुए, डाइन हुए, और तय और दादी बहुत ही रद्द ही। हाँ, अच्छा, हम एतना रद्द हन कि तोहरे लोग मिली के हमार बुराई करत हो। लागत है सामत या है हमार। हे मम्मी, और तय और पापा कहते रहिन, अगर दादी हमें बोलिए डटिए ना तो पापा से बताई देबे, पापा उनका इज्जत बनाई दी है, इज्जत। अही रे हमार ददई, हम एन्हे पैदा किहन, हम, और हमार इज्जत बनाई है, तही जुरु का पूत, सुलुंठ का चलव नाई जाता, तुहा भगवती माई समेट की नाई दादा, कि यहाँ पर है तोहरे अम्मा, रुकी जाओ, रुक जा तही जुरु का पूत, या जे तुहा मुँह आई ना दिहन, तो हमहू तोहर अम्मा नाई, रुकी जा। मार खाबो, मार खाबो तू हमरे हाथे। अरे तू हमरे हाथे मार नाई खात ना रोज से ना, एक नाता तू चर्बियान है, चर्बियान। यही गर्मिया में माई मारी जाए, सुलुंठी जाए। बम्बई से आवत रहे, कहाँ 20,000 रुपया दिया बाई। आ घरा आई के महतारी के अपने छोड़ के मेहरारू कोका कोला पियावत हम भगवान मेहरारू। भगोड़िया भतारी काटी, ई आए हमरे घर में टूट डारे आई है। एक बेरी चली गई, दोबारा आई गई दोबारा। पता नहीं का मिलत है हमरे घर आवे और जाए। का भा मम्मी, का भा? आज तुहा मार मार के मुँह आई देबै, मुँह आई देबै। अधमरा ना किहन ना त कहो गंगाराम का बिटिया कहे कब रही। हमरे पतोहन का खुशी नाई मिला जब से यहाँ आई हैं। सुख बेचारी त पइबे नाई किही। अगोड़ी भगोड़ी का लइका दही जुरुकुत भगतई रहत हैं। एक बेरी लइका भइलाई दे हैं, यस करिया, वस करिया, दोबारा फिर ले आई। अम्मा दोबारा कैसा ना लाई? वो हमरा लड़िका के पैदा किस त हमका काहे ना लाई, अम्मा काहे ना लाई? जब घरा से बम्बई जाती रहे कमाए, तब भौकार छोड़ छोड़ के अरुआवती रहे, हाँ? छोट का लड़िका भय रहे, अरे हमारी मेहरारू तोहरे बगैर नाई रह पाइबे। अब आज, आज तू दूसर मेहरारू लइया हो ताही जुरू कई पूत। आ यका तू भगोड़िया के लइया बाटे, तब कहत बाटे तू ललकनी हमरे लइके आहन, ललकनी का हमरे राखी वा का? अरे उ देखिस नाहीं अबहिन तक का, नाहीं त हम चप्पल से मारित है ना, उ जहर पियाई दिहवती जहरी। उहा जबरदस्ती चुअरी चुप्पै नाहीं। हाँ, ललकनी का काम डायरेक्ट रहत है, इनडायरेक्ट नाहीं। चाहे केहू के ऊपर गाड़ी चढ़ावे के हुए, चाहे केहू के मारे गरियावे के हुए, डायरेक्ट मारत ही, पीटत ही, कुछ हुए अंजाम ओका परवाह नाहीं। इतना मजे मजे मरबू सासू अम्मा तो कैसे पता चली? कस का मारब ना, तुमसे हो पावे ना तो हम्मा दे दे चप्पल, अब्बे देखा चप्पल आई दी। बड़े जने हुए तनी भर तहजीब तरीका हमहू देखाई दे बाटे। नहीं तो ऐसन मनइन का ना शैतान कहे के चाही, शैतान, इंसान नहीं। हाँ सासू अम्मा, हम तो बड़ी हयन ना, अगर तोहरे हाथ में ना दम होई तो हम्मा दे दिहो, हम्मा दे दिहो, पीट का बहाई दिया बाई। बहुत यहाँ अपने आप के हम बन। ए बुढ़ी, ए बुढ़ी, हमरे पापा के छोड़ा, छोड़ा हमरे पापा के, नहीं तो हम मुआई देबे। जानी बुढ़ी, ए बुढ़ी, तू बहुत खतरनाक हो बुढ़ी। हमार मम्मी कहा थी, "ई बुढ़ी जल्दी से मर जाई, तो हमन का जमीन जायदाद मिल जाई हमन के। हाँ, तो हम राजा महाराजा घतनी रहबे।" बुढ़ी कहिया तू मरबू, बुढ़ी कहिया तू मरबू? ऐसा ना बोला बेटा, ऐसा ना बोला। काहे ना बोली मम्मी, हम तो बोला भी। ई बुढ़िया हमरे पापा के मारती। ए बुढ़ी जल्दी ते मर जाबे, तोरे जान नावे का हिस्सा बाटे ना, हिस्सा बखरा कुल हमरे पापा के नावे आई। हमरे पापा के नावे से हमरे नावे, फिर हम हमार मम्मी ऐश करबे ऐश। पिल्ला भरे के बाटे नहीं, केतना बोलत है रे दखिनाही। हमें याद है जब हमन के लड़का अत्तती अत्तती रहे, तब बोली नहीं, मुंह से गड़ियाती रहा दादा। हाँ जीजी सही कहती, बहुत ज्यादा ही बोलत है बकर बकर। करे, ते बम्बई से आया है, हमें जहर वहर पियावई का? हाँ? हम मर जाब, फिर हमरे हिस्सा बखरा पे त राज करबे, तोर हई भगवड़ी मेहरारू राज करी, हाँ? आ तोर हई नाजायज लड़का राज करी। ऐसने ना बोले अम्मा, ऐसने ना बोले। उ लड़िका हवा करे बतिया पे काहे ते गौरी करती है। बच्चा है अम्मा, बच्चा है, ते देखत ना है कत्ता से बड़ा है। हाँ, उ तो भाटा ऐसे है, लेकिन जबान तो ओकर लम्मी है। हाँ, एक हाथी का देखत है कैसे बोलत है। तड़ाका आखिर में तोहरे सिखाए है, या तोहरे ओकरे समनवा बतुआत है, तबई तो उ कुल बोलत है, ना पिल्लवा का बोली। आ तू एक ठो कहावत ही नहीं सुने हो, बच्चे मन का सच्चे, तो सही बात है। बच्चे जवन सुनत ही छोटे रहत है ना, उहै कहत है, वह अपने से ना मनगढ़ंत कहानी नहीं बनाई के कही है। लड़का झूठ नहीं बोलत है, जवन महतारी बाप का सुनत है, बतुआत देखत है, उहै बोलत है। तो मतलब ते प्लानिंग कई के आ रहे हमें मारे खातिर। ए अम्मा, कुल गलतियाँ ही झिनकनी खई है, सिखाइस पता नहीं का हुआ का। हम कुछ नहीं कहे न अम्मा, ते हमार सबसे प्यारी अम्मा हुआ, हम तोका काहे मारा। हे हमार सासू मम्मी, ई लड़िका है बहिन का माफ कर दिया। टीवी उवी देखा था, टीवी उवी में देख कर सीख लीस मम्मी जी। हाँ, लड़िका हमार नहीं टीवी देखत है, हमार लड़िका तो जवान होइगा 20 साल का, लेकिन आज तक नहीं कही दादी तू मरी जाबू तो हमारी होई जाई तो हट जाई जाती। ए जीजी सही कहियो, हमार कलुआ देखत हो कौनी मेर का है, लेकिन आज तक नहीं बोलिस कि दादी तू मर जाबू तो जमीनिया जायदाद हमरे होई जाई, हम मौज करब मौज। हमरे अतना अतना नाती हैं, अतना अतना पोती हैं, लेकिन कौनो नहीं बोलिस ई करबे ऊ करबे। आ तू दहिजरू के पूत चाहे जहाँ से उठाए लाओ कूड़ा करकट मई के, इन्हरे दूननी के, आ लाइके हमारी घर गंदा करबा। हमारी मेहरारू हमार लड़िका हुआ, तोरे घर गंदा हुआ था, मत आज के आजा हमरे चला जाब घर से। नहीं गिरधारी जी नहीं, हमरे कहूँ नहीं जाबे। उ त कहत ही नहीं जाबे। का सही में प्लानिंग कई के आ रहा कि अम्मा के मुँह आई दिया? शुक्र मनावा बाप तोहरी घरे नहीं है, नहीं तोहरे लोगनी का नेबुआ नुआ या चिखौते या चिखौते ना कि बस का बच्ची खाना हुआ। हम तो ये सोच के संकोच में हयन कि अगर ललकी के पता चला तो ई कर्मवा कई के आ तो ललकी कवन मेर का रिएक्शन दी, तुहै मारी या जान से मारी। का कहत है अम्मा, जान लियब खेल थोड़ी ना है। अच्छा, लेकिन अगर ललकी गुस्सा आए, अगर तुहै मारिस, चाहे जान से काहे ना मारिस, हम बीच में नहीं आइबे। हम भुलाए जा कि तू हमार लड़िका, हम तुम्हें पैदा किया, 9 महीना कोखिया में रखे रहे हन। हाँ, नहीं तो कहे कि करनी के फल सबका मिलत है, जवन मनई बोवत है उहै काटत है। हाँ, अब खास कह के है भगोड़िया, ये का अब पता चली कि केकरा चंगुल में आई गई। एक बेरी पिजड़ा से जब बचिका शेर भागत है ना, तो दोबारा पिजड़ा देख के भागत है। आई तो जान बूझ के फिर से आई गई शिकार हुआवे। खाली तोन्हरे इतना समझ लियो, तोन्हरे शिकार हुआ, हमार ललकनी हुआ शिकारी। अब की तोहरे लोगन का प्लान तोहरे ही परी भारी। हाँ, नहीं तो। अरे जरत बाटे, गरमे गरम ओमा जीजी छान दिए बाटी चहिया। हाँ, नहीं तो बहिनी का बताई, ऐसा ही केतना हमरे जुकाम है ना, इतना जुकाम है कि का हम बताई। अब हमार जीजी कहत ही, जब ऐसे वल्ली रहबू, त कैसे ठीक आई तबियत? चला फिरा करब, चला फिरा। चाह थमाई दी, जा बुढ़ऊ के देव, बूढ़ा के देव, एन्हई देव, ओन्हई देव। हाँ, नहीं तो इतना नहीं इनका लोगन के जंगरी बली है, तो खुद उठ के लई लिए। हमें परेशान करत ही, जानत बाटिन हमार तबियत खराब है तबो। जाई हाली हाली दई देवन हूँ, पचनी का पता नहीं का मिहरी लाग रहत है, हाथे गोड़े में मिहावरी लाग रहत है। उठ के नहीं चौका के आगे आई का लइका मांग सकत हिन चाह पानी? हाँ, कुल लइका जा खटिया पे दिया, वहीं बैठा बैठा खटिया पे चाह पिए, एतना जलन छिटकत या, गर्मी है, लेकिन इनके पचन के गरमे गरम चाह चाही। जैसे लागत बाटइ ना इनके लोगन के लिए जाड़ है जाड़। या ललका, ललका बहिनी हो, लई आवा जल्दी से चहिया लाला, लई आवा, कहाँ रहि गयू? ए हमार जीजी धस त गए नाई हन, लौटा हन, लौटे। जीजी हो, तबियत हमार खराब बाटे, लेकिन तुहाँ है कि चहिया का फिकिर बाटे, हमार फिकिर थोड़ी ना है। नमस्ते ललका दीदी। हाँ बहिनी, नमस्ते, नमस्ते। ऐसन काहे हमें लागत है बहिनी लोग, भैया लोग, कि हम मेहररुआ के हम कहूँ तो देखे हैं, यानी अभी नहीं याद तो आवत ही नहीं हम कहाँ यका देखे हैं। चला जीजी से पूछी तो बाटा कि लाल लाल साड़ी पहने ही औरतिया मेहररुआ कहाँ से आई है? हाँ, हमहू तो जाने के जरूरत बाटे। क्या जाने केहू घर का मेहमान हुए, हमरे मोहरवा पे की गुजरी है, लेकिन अबहिन क्लियर त मालूम नाई बाटा किए हुए, किए नाई हुए। कहाँ हमहू टेंशन लइका बैठी थी है, तबियत हमार खराब बाटे, नाई हमें के देखती बालती, दूसरे के टेंशन लइका बैठी। बहिनी दिमाग हुए दिमाग, कब्बा शांति नाई बैठी सकती दाता। लई आवा ललका बहिनी। हाँ जीजी, बस आई गयानी। अब का बताई दादा, तू बहुत ज्यादा हमार परेशानी कइके फेंक दिया है। तोहरे लोगन के खाली चाह का फिकर बाटे, चाह का। हम मरी चाहे जी। ना रोवा हमार सासू अम्मा, ना रोवा, काहे रोवत बाटिउ? हैं? तोहरे रोए हमरे ललकनी का जिंदगिया सुधरी जाई, हमार सुधरी जाई, या हमरे दखिनाही की जिंदगिया सुधरी जाई? हमरे तीनों मिलन में जतने प्यारी बाटे ना, तोहार लड़िका वतने कठोरी हैं। हैं? एक मेहरारू सुन के लोगनी का ढीढ़ा नहीं भरत, चार चार मेहरारू चाही। एक दाई ते कहत है ना सासू अम्मा ना रोवो, आ एक दाई ते हमें ताना मारत है। करे हमारी पतोहिया, हमरे परवरिश में का कमी रहि गए रहा? जवन मांगिन दहिजरुक पूत लोगन का तवनी हम खवायन, पहिनायन, ओढ़ायन। आज ई दिना देखावत है, भुलाए गए, भुलाए कि एक ठो अम्मा ही, अबहिन जिंदा ही, बाप है, अबहिन जिंदा है, जीता जी मुआई दी है, त कैसे काम चली रे पतोहिया? अरे हमार दादा गंगाराम, ई दिना देखावत पहिले हमार दादा गंगाराम हमें जहर का घुट्टी काहे ना पियाई देते हो? अरे हमार दादा। अब तोहरे जहर का घुट्टी पिए दखिनाही के जिंदगी या ललकनी के जिंदगी या हमार जिंदगी या सवारी नाई जाई, और नाही तोहारी लड़िका सुधरी गई है। त यही के नाते तनिक भर निश्चिंते काम लिया। निश्चिंते? अरे हमारी पतोहिया निश्चिंते रहत रहत त तीनों मिले बियाह कइ लिहिनी, अब का बाकी है? अब यह बाकी है कि छोटकुआ भी बम्बई से बियाह कइ के चला आवा दू चार ठो लइका घरा, और हम काव कइ सकित है दादा? ये हमार पतोहिया, पतोहिया रे, अब होई गया बहुत ज्यादा। तोन्हन का बहुत गुस्सा आवत है हमरे ऊपर। एक काम करो तोन्हरे, जाई का जहर का घुट्टी लई आवो, हमा घुटाई दियो। हम ही हुई कुल परेशानी का जड़िया। हाँ, इतना तो है सासू अम्मा, तू ही हुआ कुल परेशानी का जड़िया, कुल परेशानी का जड़ तू ही हुआ। तू ही अपने लड़िकन का नाही ढंग से पालियो, नाही नीक परवरिश दियो। आज का गुल खिलावत है तोहार लड़िके। देखा सासू अम्मा, ऐसे भोकार छोड़ छोड़ रोइबो, अबहिन ललकनी का मालूम नाई है। अगर ललकनी का मालूम पड़ा ना, तो फिर जानी जायो, तोहार सात पुश्त जौनी बाटई ना, बड़ा घमंड करत बाटू ना अपने खानदानी पे। हमार ललकनी सबका इज्जत उड़ाई के रख दी। यही के नाते कहती बाटई, रोइब गाइब करो बंद। देखा, कहाँ तक हमरा घुसकाए पाई, वहाँ तक का घुसेगी, नहीं तो भगवान चाहिए तो भंडा फूट जाई, हैं? दिला सबका टूट जाई। अरे केहू के दिला टूटे चाहे ना टूटे, हमें नहीं मतलब बाटे। ललकनी का जियरा, अरे ललकनी का जियरा। का कहा थी सासू अम्मा, केरा? हम नाई केरा वेरा खाए हैं, जानू हमरे जुकाम धरे है। अब हम केरा वेरा खाई लेबै, त सूर्य सूर्य बहिन करी तो बाटे, बाद में ऐसा होई, जकड़े लिया के तो मारी हमार तबियत खराब होई जाए। आई गयो, आई गयो पतोहा रानी, जाओ, जा तू ही चली जा बजरिया लई आवा, हम खाती चूहा के दवाइया लई आवा, चूहा के दवाइया बहुत असरदार होती है। एक पैकेट खाए के नहीं मरत तो दो तीन ठो तो जरूरी खाए के मरब। जाओ लई आवा, खाई ले, असली उठी जाई हम, मर वराई जाई, भगवती माई हमें समेट ले, धरती मैया हमें यही समाई ले धरती में। हम तोहारी बहुत ज्यादा कर्जदार हन हमारे पतोहा, तोहरे ऊपर बहुत जुल्म ढाया है। मालूम है तोहार दिला टूटी नहीं, लेकिन तू क्रोधित होबू। ये अपन क्रोध अपने अंदर दबावो, लेकिन वसे पहले हमें जहर का घुट्टी पियावो। इतना मुश्किल से अम्मा खातिर हम चाह लेके आहन, आ इन्हें जहर का घुट्टी पिए के बाटे। ए सासू अम्मा, जहर का घुट्टी पिए के है तो अपने बिटिया के बोलाई लो। तोहर बिटिया लइके अइहैं, पियइहैं। हम नाहीं जाब भागत भागत जाओ बजारिया ना खातिर घुट्टी खरीद के लइके आई। बूढ़ा बहुत ज्यादा उदास हैं ललका ना, यही के नाते बूढ़ा ऐसन ऐसन बोले दी हैं। चला कौनो बात ही नाहीं, तू दिला पे ना लियो, हाँ, कौनो बात ही नाहीं। कैसा कौनो बात ही नाहीं हमार जीजी, कैसा कौनो बात ही नाहीं? ये बूढ़ा टूढ़ा अपने आप का समझत का है? तबीयत खराब है तब चाह लइके आने न खाती। अइया है कि जहर का घुट्टी पी है, जहर का घुट्टी। हमरा इतना जांगरी बल नाहीं बाटा कि हम बाजार जाई तो खाती जहरी लइके आई। मंगाई ले अपने बिटिया बेटवा से, जानियो। बड़ी कठोरी है हमारी पतोहिया। हे जीजी, चहिया त लइ आई, नमकीनिया ही छोड़ी आए रही हो। हेलो जीजी, हेलो। अब काहे हाथ गोड़ कैली? तोहारी जवन सास यहाँ पता नाहीं कवन नौटंकी डरामा देखती हो, खड़ा किहे हई, नेउदी का बैठी है कि इनके डरामा खतम नाहीं होत बाटे। अब हमसे कहती है, "जा जहरी का घुट्टी लइ आओ।" इन्हें हम जहरी का घुट्टी लाए के दिया, पिए मरे, वहारी पुलिस आवे, हमें पकड़ लइ जाए। जेली में चक्की के पीसे, हम पीसी, हम। बिना कसूर के हम जेली में सजा काटी। मने समझाए रे दखिनाही, समझाए एन्हे। एन्हे आखिर भाई काहे बिलकति बाटी? मगर एक मच्छ का आंसू ऐसी बहावती जैसे लागत है दिल टूटी गया। ए ललकन, ऐसा ना बोला दादा, ऐसा ना बोला दादा, ऐसा ना बोली, ऐसा ना बोली जीजी, त कैसे बोली? तू ही बताई दो कैसे बोली? मने ये हमार सास हुए, सासत किया हई। कवन ऐसन पतोह होई कि जेकर तबीयत खराब होए पे उ चाह बना के नहीं दिए? दुपहरिया में त नहीं चाह पिए के बाटे, हैं? चार बेरी त चाह पियत ही। जेतना कही गा चीनी ना खा, चीनी ना खा, ओतने नहीं चाह के मन लागत बाटे। हाँ? जिंदगी जहन्नुम कई के हमार रख दिए बाटी। हम आपन जिंदगी जिए नाई चाहित, उ त जबरदस्ती जीते बाटे। एक ठो हमरे बिटिया हई, जे हम मर जात त का होई हमरे बिटिया का? आई हमार सास हुए, सासत एतना किही, अपने बेटवा के लइके सासत किही, अपने बिटिया के लइके सासत किही, अपना सासत किही। मने पूरी खंदनिया लपटियान रहत ही कि हमनी का सासत हुए, बस हुए। बोल ले, बोल ले पतोहिया, तोहरे त दिन ही है, जेतना बोले चाह ओतना बोल ले। ए हमारी पतोहिया, हमें मालूम बाटा है, तोह दिला टूटा है रे पतोहिया, टूटा है। दिला? दिला हमार काहे दिला टूटी? ए जीजी, का होइगा, काहे हमार दिला टूटी? ए जीजी, एक बात त तुहें बतावे के भुलाई गएन। एक ठो मेहरारू के देखन कुछ जानी पहचानी लागती रही, लेकिन फिर ध्यान देब छोड़ दिहन। कहन रिश्तेदार फिश्तेदार होइहैं, केहू का बियाह शादी ऐसा ही अपने गाँव में बहुत। नहीं तो गा होइहैं गाँव घूमे, आई गा होइहैं हमरे आँखी के सामने। हैं? लाल लाल साड़ी पहिने रही जीजी, दुई चुरकी बार बांधे रही, दुई चुरकी। का कही ललका जीजी? उहे जवन ते सुने, ते ऐसे काहे मुँह बाए है? जैसे लागत है तोका मालूम बाटे कि उ किया हुआ है। ए जीजी, हमें का मालूम रही, हम थोड़ी केहू की रिश्तेदार का जानी के बाटे। जीजी, हम खाली तुहे जानी था, अपने बड़की जीजी के जानी था, अपने बूढ़ा के जानी था, बस। और केहू के हम जानी तो मानी तो ना है, सब हमरे लिए अजनबी बाटे, अजनबी। चाहे हमारे मर्द काहे ना हुए, सब हमरे लिए अजनबी बाटे। अच्छा, तोहरे लिए सब अजनबी बाटे, तो तोहरी बेटउआ का हुआ? अरे जीजी, लड़िकन के बात नाई किया हयन, उ तो हमार लड़िका हुआ, हम ओका जन्म दिया हयन, उ तो हमारी हुआ है। का रे ललकनी, त कब से चाह लइके आर बार ढोवती बाटे? एक कपा चहिया हुआ हमरे अम्मा के, बाकी तीन कपा हम अपने लिए मंगाए रहन, अपने लिए। जाने, त बहरियन का ताकती बाटे, है हुड़बिग्गिनिया, बहरियन का ताकती बाटे, यहरियन ताकी रे लोहिकी, यहरियन ताक। वाह ललका जीजी, तहार त मरद ही आई गए ललका जीजी। खाओ अब तोहरे लोग बाबू बम्बई का मिठाई, जे हमार मरद आई हैं त हमहू खाबै। ए ललका जीजी, मिठाइया ना आई दी। मिठाई खाऊ बहिनी? हवे आई गा है, हवे। सुना रखू, मंगते नहीं बनाई से मिठाई मंगते नहीं। अब भाई देखा तू है, गगरी गट्टा दई दिया। ए चटकीला भौजी, मिठाई उठाई हम नाई लइके आ हयन। मिठाई अगर लाई होतन त हम अपने घर वालेन का खवौतन कि तुहाई दियत। जाओ, अब इतना कंजूस तो ना बनो गिरधारी भैया। मने तू रेवड़ियो नाई लइके आयो दादा, खजूरियो नाई लायो, टफियो नाई लायो। बम्बई से तू आए हयो, आ तू टाफी, खजूरी, रेवड़ी, अउर तयौर अफलातून मिठाई होत बाटे, कुछ नाई लायो। अरे कम से कम काजू कतली त लइया हुआ, तब काजू कतली। हाँ, ये देखा, आना दाना के ठिकानवे नाई बाटे, खुआवे केतना बड़ा बड़ा दिया खाती। काजू कतली तुहे मालूम बाटे कई रुपया किलो है, मालूम बाटे? ना लागा बहिनी चटकीला, इनके मुँहे ना लागब, जीत नाई पैबू कवनो कीमत पे। तुहे मालूम बाटे हमरे घर के मरदवे कवन मेरे हैं। मेहरारू सुधारत सुधारत त सुधारी ना पाई, बाहर के मेहरारू का सुधार पाई हैं। ये दखिनाही हम त इनका टांग खींचित बाटे। हमें बड़ा मजा आवत है जो इनका लोगन का गुस्सा लागत है, गुस्सा। या भैया, गिरधारी हौ, अरे त रेवड़िया लइ आवत भैया, ट्रेनियम त मिलत है रेवड़ी, काहे ना लइके आया? लइ आए होता भैया, अरे मिलत है बस्ती स्टेशनवा, मिलत बाटे रेवड़िया। एक बात बतावा, तू काहे आए के हमन के मेटर में टांगी अड़ावत बाटिउ? हाँ? लगाई तोहरे मर्दे के लगे फोन लगाई का? आई के खाली खाली चिढ़ावत ही हम। चली जाओ यहाँ से चटकीला भौजी, चली जाओ यहाँ से, हम अपने मेहरारू से बतियाई था। हाँ बहिनी, चली जाओ, चली जाओ। दहिजरा के पुतवा लात घूसक मनई हुआ है, बात से नाई सुधरे वाला बाटे। जब तक एकर पिटाई न करी हमारी ललकी पतोहिया, तब तक एकरे अकली नाई आई। ए ललका, ललका, दई दे चहिया न दई। ए जीजी, एक तो हमार तबीयत खराब है, हम चाय बनाई के लइके आए, ओने खत्ती नाई ला है, जाके अपना बनाई लिया। आ एक बात बताई दो जीजी, तीन कप चाय का करी है? हम तो नाई जानी के कब तीन कप चाय पियती रही। अरे होई कौनो काम, दई नहीं देती। ए जीजी, कितना रुआब से बोलत बाटू, नाई देबै, हम बनाई के लाए हैं। एक तो तबीयत खराब है, ऊपर से बनाई के लइबो कियन, ए ना हम चाय देबै भुटकुल्लू का। काउ कहे रे? काउ कहे भुटकुल्लू? ए ललका नौ गरहर काउ, टमाटरऊ, मार का बा तुहैं ही ना, नाटा बनाई देबै, नाटा। काउ कहे? कही त है, अगर इज्जतिया बचावे चाहत हो ना, त फिर थपने से सामने में खसक लियो, नाई त फिर जानी जायो। तोहार सामत आई यहीं करिए। चाह नमकीन खाए त सपना छोड़ दियो, तुहैं सुखा जा चहिया पिए के मिल जाए, तब कहीं। सुखा नाई जीजी, छुच्छा है। हाँ, उहा, उहा, सेम टू सेम। और ये तू का हुआ, के का देखावे आया है? बम्बई से आया हो, हमरे बिटिया के दिहा कुछ? दिहा? काव दिया ई तोरे बिटिया का? अच्छा, हमरे बिटिया का। तोहार बिटिया नाई हुई का? नाही, हमरे बिटिया नाही, हमरे बेटवा है, बेटवा। का कहियो? जा गिरधारी भैया, तू तो बम्बई से अउते पिटाई गयो अपने मेहरारू के हाथे। लागत बाटा यह ट्रिकिया हमहू का आजमावे के परी अपने मर्दे पे। हाँ, सही कहती है हमार ललका जीजी, लाता का भूत बाती से नाई मनते। नहीं ललका जीजी? हाँ बहिनी, सही कहत बाटू। या बम्बई से आए हैं ना, बेटवा चाही बेटवा। बिटियावा कौने बेटवा से कम बाटी बहिनी? भगवान जवन दीहे उहे तब लियाबो, हाँ? कैसे बनाई लेबो अपने आप पे, बेटवा बनाई लेबो, बिटिया बनाई लेबो। ते हमें मारे, हमें ते मारे, हम तोका डिवोर्स दियाबै, देख लिहे। ना तलाक तोरे संगरी हम लिहन, तब कहे, कहे हम तोका तलाक देबै, जल्दी आई देबै। हाँ, नहीं तब ते हमें मारि कनिए के नाई किहे रे ललकनी, ते अपने गोड़े पे कुल्हाड़ी मारे है, अपने गोड़े पे कुल्हाड़ी। जब तलाक लइके तोका तोरे बिटिया के बइलाई देबा घर से ना, तब आई तोरी अकिलिया ठिकाने पे। देखा बेटा, ना हम पतोहिया के ओर से बोली था, ना तोहरे ओर से। पतोहिया हमारी केतना बुरी रहे, हम ओसे लड़ी, ओका मारी गरियाई, उ हमें मारे गरियावे, हमार मूड़ फोड़ दे, हम ओकर मूड़ फोड़ दी। लेकिन बेटा, तलाक नाव का चीज हमरे घर मा नाई है। हमरे चाहे जुझान युद्ध करी, तांडव करी, लेकिन अगर तलाक के नाव लिहौ, त फिर जानी जायौ। तलाक तब नाई, लेकिन ताली बजुआए बजुआए तुहैं अच्छा खूब मारबे। हाँ, मारब यह तुहैं, चिल्लाबौ तू, आ ताली उ ललकनी बजाई, मोटकी बजाई, दखिनहिया बजाई। आ सबकै सीधी बात, मोटकी पतोहिया के हम तोहारी पापा लइके आए हैं, ललकी पतोहिया के हम तोहारी पापा पसंद किहे रहेन, दखिनाही पतोहिया के हम तोहारी पापा और हम पसंद किहेन, आ चौथी जवन पतोहिया है, वहू के हम आ तोहारी बाप पसंद करबै, जाने? आ इहे चारों हमरे घर का वारिस पैदा किहे हई, आ इहे चारों हमरे घर का आन मान शान हुए। बाकी तू मरी जाओ, चाहे ही दरिया धसी जाओ, हमसे कौनो लेना देना नाई। तू हमरे पतोहिया के चाहत हो, नाई चाहत हो, हमार नाई मरदई बाटे। तू खाली एतना कनवा खोलि के सुन लिया, अपने चारा पतोहियन के हम बेटवा बनाई, बेटवा। जतना जमीन जायदाद हवन हन के नावे लिखबे। तुहे बेटवा चाही ना बेटवा? ए बेटा, बेटा के अपने लैला, अपने मेहरारू के लैला तू। जाई का सड़क के किनारे भीख मांगा। कटोरा दिया के जिम्मेदारी हमारी। ए सासू अम्मा, मेहरारू तो भेजा तू भीख मांगा, हम भीख मांगे जाब? नहीं जीजी, तुहे नहीं कहती। देख अम्मा, देख उ कौन मेर गुस्सात बाटी, अबे तोका खड़ाई लीली, खड़ाई। हमें खड़ाई लीले, चाहे बियड़ लीले, वकरी हमारी मेटर है, हमन का मेटर में टांगी नहीं अड़ावे। जाई का तू तैयारी करा भीख मांगे का, नहीं तो बेटा कटरवो नहीं दिया पा। आहा, हमारी मेहरारू जब सूतत ही, केतनी प्यारी लागत ही, प्यारी। लेकिन ई जैसे जागी बहिनी, और या जैसा मगरमच्छवे रहते हैं, और तयौरी जैसा बघवे रहत हैं, वैसा गुर्रात बाटे, गुर्रात। बाघिन हुअती रही हमारी मेहरारू, हई त शेरनी, लेकिन कबो कबो बहुत ज्यादा हमरे ऊपर गुस्सा करत बाटी। वैसा बहिनी लोग, भैया लोग, हम एक ठो बात आप सबसे बतावे चाहित बाटे। ई जवन हमारे मेहरारू नाहीं है, हमें बहुत पसंद ही, पसंद नाहीं ही बहिनी, बल्कि हमें इनसे प्यार बाटे, बहुत ज्यादा प्यार बाटे। लेकिन ये बूझत ही नाहीं ही, एक ठो हमसे गलती का होइ गए, हाँ, भले हमसे गुनाह होइ गए हुए, लेकिन अगर हमसे पाप भय बाटे बहिनी लोग, भैया लोग, त हमें पश्चाताप करे का मौका दिया के चाही। वैसे हम कौनो गलत वलत काम नाहीं कियन, कहू का मदद करे खातिर ऐसा हम किए रहन। बल्कि ये हमारी मेहरारू हुए, हमरे दिलम ये नहीं ही हमेशा से। वन्हरिया काव रही, वन्हरिया एक ठो बिटिहनी रही, जैसा कुल बिटिहनिया ही दुनिया में, वैसे वन्हरा दुई ठो बिटिहनी रही। लेकिन हमरे लिए यक मेहरारू ही हमार, वही दखिनहिया। लेकिन ये नाई बूझती, हमें माफ करे का रेडी नाई ही। पता नाई कवने जुग जमाना में हमें माफ करिहैं। अगर हमें माफ नाई करे चाहत हो तो साफ साफ बताई देव। जब तक अखिया वखिया हमार नाई फूट जाई, तब तक तू माने वाली पंच नाई हुआ। इतना तेज तू हमरे अखिया मारे हो, जैसे लागत है हमारी अखिया डढ़ियाई जाई बहरवा। अब का हम बताई दादाई। तोहरे हमेशा खलबली मचा रहत बाटे का वीरेंद्र? आई का हमें उंगली करे का तुहे जरूरत बाटे? जब हम नींद में रहन त कौन जरूरी रहा आई का हमें छेड़े का? अब उठन भिड़ाई दिहन, अब रुआवा किनारे बैठ के हमार का जात बाटे? हाँ, तोहारी काहे कुछ जाई, हम तोहारी मरद थोड़ी ना हुई, हम तो राह चलत भिखारी हुई, जे पर क्या दया नाई खाई क्या। हम पापी हन पापी। काश, काश भगवान हमारे परान निकाल लेते, हमें मार देते, अब हम जिए नाई चाहित, बिल्कुल नाई जिए चाहित। अरे माता दा, अरे माता दा, अखिया फूटी गए दादाई। या बहिनी लोग, भैया लोग, लागत है कस्ता मर जान दादाई। अरे बाप रे बाप, कितना बड़ा हम पाप कई दिहन। अगर यन्ना कुछ होइ जाए तो हमार बूढ़ा हमें बखानी ठहरी है, छोड़िहैं नाई। लावा, लावा, हम फूंक मार दीत बाटे, लावा। कस्ता लग्गा बाटे का वीरेंद्र? अरे हमार दादाई, जानबूझ के नाई मारेन, हम्मे लागा कुकुर उकुर हुए। हाँ, हम कुकुर त होबे करी, तोहर भतार कहाँ होई, मरद कहाँ होई तोहर? हम कुकुर होई, भों, भों, हम कुकुर होई। देखा चाहे, देखा हमारे अखिया तू फोड़ दिहा बाटू, देखा। लागत है कस के मार दिहा हम दादा। अब का हम करी दादाई? का करबू या हमारी मेहरारू, का करबू? एक ठो चुम्मा दइ दे, अब देखा ठीक होइ जाई। सही में बहिनी लोग, भैया लोग, लाते का भूत बाती से नाई मानते ने। का करे चाहत हो हमारे अर्धांगिनी, हमें मारे चाहती बाटू हमार पतनी। अगर हम मर जाबे त तू हूँ आ कल्लू, जानत हो कल्लू अनाथ होइ जइहा, तू विधवा होइ जाबू। सोचा, सोचा एमा घाटा केकर बाटे। तुहे का लागत बाटे? अरे तू जौनी मेर का बाटा बानर घतनी ना, तू रहा चाहे ना रहा, हमें फर्क ही नाई पड़त। हाँ, तोरे घतनी मर्द रहा या ना रहा, मेहरारू का कौनो फर्क ही नाई पड़त। लोयल त हयो नाई, अब का देखावे के कोशिश करत बाटे, हमरे प्रति वफादारी बाटे? राम दा किरिया खा कहित बाटे, तोहरे प्रति हम वफादारी बाटे। अच्छा, अब भगवानो का नाई छोड़बो, भगवानो का झूठी झूठी कसम खाबो। लेकिन हम फुरे का किरिया खाइत बाटे, झूठ तुम्हें लागत है हमारे अर्धांगिनी। हम उन्हनी के नाई कबो अपनी बनावे के कोशिश किहन, नाही अपनी मान, यानी बस मदद एक ठो किहन हम। रह जा, तोहरे घतन बेवकूफ के मुँहे लागी का खाली खाली हमार टाइम बर्बाद होई। जाई दो हम यहाँ से, जाना। या बाबू, तनिक धीरे धीरे चला हमार बच्चा, धीरे धीरे चला, गिर जाबो हमार बाबू, अबहिन पापा हइन नाई है। या मम्मी, हमें बड़ा नीक लागत है दौड़त, बड़ा नीक लागत है भागत। आवा मम्मी, आवा तुहू भागा, आवा। ए हमार मम्मी, इहा घरा हुआ, इहा घरा हुआ, पापा का बड़ा सुंदर घरा है मम्मी। हाँ, हाँ, पापा घरा हुआ, तोहरो घरा हुआ। काहे तू भागत हो, काहे दौड़त बाटियो? हे आवा, हे हमार हिरवा, गिर जाबा हमार बच्चा। हे आवा। ए हमार मम्मी, ये घरा बाटे बाबा का, ये घरा हुआ दादी का। ए मम्मी, नला बाटे यानी के, नला बाटे मम्मी, हम जाई नला पे नहाई आई, घूमी आई, टहरी आई। जाई मम्मी, हाउ देखा मम्मी, कितना बड़ा पेड़ बाटे। ए हमार बच्चा, तोहरे बाबा का, तोहरे बाबा से तोहरे पापा के मिली, तोहरे पापा से तुहे मिली। हे आवा, हरिया नावा काहे भागत बाटे? ए हमार रघु बेटा, हे आवा, हे हमार बच्चा, काहे भागत बाटे? अरे हमार हिरवा, अबहिन तू जानत है छोट हव ना, गिर जाबो थाई से। हे हमार हिरवा, हे हमरे लगा आवा। तू किया हुआ, कहाँ जात बाटा? केकरा घरे आए हया? हम कहाँ जाइत बाटा? तू तो का लेना देना, चुड़ैल घतन। दूसर है, आ तू के हुआ? तू तो हमरे बोकलरी कवा ना हुआ, तू इहो नहीं कह सकती हमरे नानी नाना के घर हुए, तू हुआ के आखिर? अब बड़े बाटा, हमरे नानी नाना के घरे जाइत बाटा, त हम्मे नहीं कहत ना बोलत। आ ये आए हैं हमरे दादी बाबा के घरे हम्मे बोले। देखा ही है, जवन की हमार घर दुआर हुए, हमार मम्मी कहत ही हम अपने मम्मी के अकलौती बिटिया हुई। बदरा ना वो, तू सही में नाई सुधरियो। हाँ, इतनी बड़ी होई गई, लेकिन तबो नाई सुधरियो। हमरे लड़िका ढकेल दियो। हाँ, ढकेला तोरे लड़िका का। तू तोहर लड़िका किया हुआ यहाँ घरा का? बड़े आ बाटा, तार बेटा हुआ जैसे बाटा, वैसा तू बाटियो। आई का हमरे घरा का अपन घर बतावती हो। ए गिरधारी, गिरधारी, आज देखा ही है, देखा ही है, तोहरे बेटउआ के परेशान करत बाटे। चुम्मा मांगत है, एतना बेशरम होई गा बाटे। हम तो कही तनिका शरम बचा होई इनके अंदर, लेकिन ई नाही, गलती करे के बाद कुबूलम ना, ऊपर से चुम्मा मांगो। मार देबा हम भुभुन फूटी जाई। का समझा हा बहिन हम्मै तू? पापा। का पापा? का पापा? मने हमरा बेटवा तू ढकेल दिहा हयू, गिरा बाटा मुँह के भलिया। तुहे का लागत बाटे? तू हमार बिटिया हुआ, बिटिया? या माँ जीजी, अरे दादाई, जल्दी से आवा जीजी, जल्दी से आवा। कहाँ बाटियो? ललका जीजी का लई आओ। आ खास कई का जवन सुखनिया सा बाटी, हाँ, हाँ, बूढ़ा के बात करी था। वनहु के लई आवा। जल्दी आवा, एक देखत तमाशा। पापा, ए पापा, हम तोहार बिटिया हई, पापा। हमार बिटिया? बिटिया होई का का उजागर करत बाटू? हमें बेटवा चाही, बेटवा। आई हमारी बेटवा हुए, रघुबीर। जानियो, तोहरे पचनी का का लागत बाटई? आई का हमरे घरे दुआरे तू, आ तोहरी माई मनमानी करिया, भुलायो ना। ई तोहरे बाबा के घर हुए, तोहरे बाबा के बाद हमार घर हुए, हमरे बाद हमरे बेटवा के घर हुए, ना कि तोहारी। तू बिटिया बेटा रहो, बिटिया बेटा रहो, खतनी रहो, पिल्लऊ, ना कि जानी जायू, मारी डारब गटई दब गटी कर तोहारी। वाह गिरगिट का संतान वाह, जैसा माई है गिरगिट घतनी, वैसा तुम बाटे गिरगिट घतनी। तू ही खाली नहीं, तोहारी बड़का भैवा, छोटका भैवा, बिचला मझिला सब जनिया बाटे गिरगिट घतनी। रंग बदले में रंग बदलू भय बाटे नहीं, तनी घड़ी में पीला, तनी घड़ी में नीला। तू आई का लागत है बड़े जने, आई कैसे बिटियावा के हमरे परेशानी कैलिए बा? हे दखिनहा, तोहारी बड़े जने होई त नमस्ते नमस्ते करे के चाहिए, इतना दिन बाद यहाँ है, आ? आई का हमार फटकार लगावत हूँ दादा। फटकार? जूता चप्पल के तू काम किया आयो, तुहे का लागत है ललका जीजी और तोहारी माई अइहाँ देखिया त तोहारी आरती उतरी है, आरती। और नहीं त का, हमार अम्मा आरती उतारी, हमार अम्मा जानती बाटी हम ओकरे लिए ओकरे नाती के लइके आई के बाटे, यही के नाते हमार अम्मा खुशी खुशी में जिलेबी बनाए रही, जिलेबी। तुहे त पता होई कितना कुल जिलेबी हमार अम्मा बनाए रही। अच्छा, त बूढ़ा टूढ़ा पहिले से मालूम रहा, लेकिन नौटंकी करती रही। आवे आज, आवे यही धरती हम ना उन्हें धसाया ने, त कहिया, कहिया दादा यतना, यतना मन बड़ी अनिके लड़के, और हम मन पे लाछनी लगावत ही। हाय दादाई रे दादाई। हटे ये मोटकी, हटे रही अमाई के काहे ताग में ठाड़े है? हटे, हमार बेटउआ आया है, 20,000 रुपया हम खरती लाए है। हटे रे रही अमाई की आरती वारती उतार दी, पैसवा खाती नाई, लेकिन हुआ तो हमार बेटउआ ही ना। हट मोटकी, हट। ए हमार काकी, काकी, हमार पापा नाई चाहत है, काकी। रोवा ना, ये तुहे नाई चाहत है, त तुहे का लागत बाटे, तुहे क्यों नाई चाहत है? अरे हम तुहे चाहित है, तोहर बड़की मम्मी तुहे चाहती, तोहर मम्मी तुहे चाहती। हाँ? ए मम्मी, तुहे हमरे लिए, हमरे बेटा के लिए इंसाफ करे के परी मम्मी जी, करे के परी। मम्मी जी हाँ, तोहरा नाती का है, तोहरा नाती का हुआ चुड़ैलिया मारी सा मम्मी जी। का बोले रे नाती? हाँ अम्मा तोर नाती, अउ जन गिरा बाटे ओकर नाम है रघुबीर। अम्मा रे, सलोनिया मारी से ओकर ढकियल दी, ओकर मुड़वा उड़वा फूट गवा वही। उठाओ अम्मा, उठाओ लइका चल हॉस्पिटल मा। या कठ तो तोरे बेटवा के बेटवा बाटे। उठाओ अम्मा। नाती? उहाव, हमारे नाती? ए नौटंकी बजाऊ, ए नौटंकी तू का करत बाटू? हमन के अगवा सती सावित्री बने का कोशिश करत हो? तुहे का लागत हमन का नहीं मालूम तोहार राज? ए बूढ़ा टूढ़ा जिलेबिया बनाया रही काहे खाती? खुशी खुशी मा, काहे कि तोहार नाती आवती रहा नाती, आ तोहरे बेटउआ के दूसर की मेहररुआ आवती रही। सुना, यहरिया ने सुना। का सुनी रे, हमारे पतोहिया सुने सुनावे कुछ नहीं रही गई, दही जरा पुतवा हमें नहीं बताए गया है। हई, हई जवनी बाटै त दही हमार नाती हुए लायक बाटै, बिल्कुल ही नाई बाटै। ए अम्मा, ऐसन ना बोले, तोरे नाती हुए, देख लिया चाहे, एकदम हमरे घतनी रूबरू देखाती बाटै। हाँ, नहीं। आ देख लिया सासू अम्मा, देख लिया, कहा तो ललकनी बाटी नहीं घरा, बीरंदर का पता नहीं कैसा चोट लग गया रहा, अखिया सूज आए बाटै। यही की नाता ललकनी गई है चटकीला किया से बर्फ आने, बर्फ फ्रिजिया में की। कहा तो घरा नहीं बाटी, नहीं कि जौन तोहारी नौटंकी बाटै ना सासू अम्मा, देख लेती तार का हसर होता। हसर? अरे हमारे पतोहिया ई दही जरा के पुतवा हमें नाई बताए के आए हाय। अरे दादा, अरे हमार दादा ई का कइली है रे घोचाया? अबहीं तोरे भयवा, तोरे भयवा, तोरे भौजैया में नाई सुलह भय रहत, फिर से ऐसन करमवा कइली है। लागत हमरा तीनों पतोहियन का बैलैबे है लेना देना। त ई बतावा अम्मा, अगर इन्हन के जाए के रही त का तोर बेटउवा एतना बुरा दिखत है कि उन्हन के फिर से बियाह नाहीं होई? अम्मा, अगर चक्का त चार चार मेहरारू लइके बैठाई देब, चार चार, अब 20-20 ठू लड़िका। हाँ, फिर बनी जाए अम्मा ते दादी। हाँ, हमन के लड़िका तन के पिछवाड़ा में दाँते काटत हैं। कलुआ के तनिका ना मोहा, सलोनी के तनिका ना प्यार देखावा। भौजाई का बतिया ना सुने अम्मा, तोरे नतिया हुआ, उठाओ अम्मा, उठाओ। अरे बाप, हे भगवान, और हम नाहीं झेल पाइब दादा। उठाई ला, उठाई ला दादा, ई उठाई ला, हम्मे उठाई ला। हे भगवान, हम मरे चाहित, हम्मे मार दियो, मार दियो। हम नाहीं अब जिया चाहित बाटे। उठाई ला, हे देवा, उठाई ला हम्मे। हे प्रभु, हे प्रभु, हम्मे उठाई ला दादा। अरे दादा, ई दखिनहिया त हम्मे कच्चा चबाई जाई, जौनी मेर का ताकत ही, मटकी त हम्मे भूज के खाई। और ललकी जाए आई जाई त दादा हमारी कतरा कतरा खूनी हजा चूस ली, चूस। हे भगवान, अब जिए नाहीं चाहित है। एक काम करो, हमरे आत्मा का मुक्त करो हमरे शरीर में की। हे भगवान, खींच लो हमरे आत्मा का। हे महाराज जी, आपसे प्रार्थना करी थी, हमारी आत्मा निकालो, जल्दी से निकालो। अब नाहीं जिया चाहित। कवनी कवनी मेरी का करम करत है दहिजरा के पुतवा। एन्हनी का तनिको डर नाहीं है कि मेहरारू आया ही है हमार मेहरारू। अरे, ई पुरनका जमाना बनाए हैं, चार चार बियाह करी हैं। यहाँ एक मेहरारू लड़कन पड़कन करके संभारी ना पावती दादा। गजब का एक्टिंग करत हो सासू अम्मा, लेकिन तू भुलाई गयो। तोहारी पतोहिया डॉक्टर का भी फेल कर देती हैं। ए सासू अम्मा, तू एक्टिंग करो चाहे जवनी मना तवनी करो, हमरे तो बर्दाश्त करी था कैसा कई के, लेकिन जवनी हमरे लड़िकवन के दिल बीतत बाटे, सलोनिया का कलुआ का, तुम्हें का लागत बाटे? बड़ा होई के अंदर तोहारी इज्जत करी ना, थू तोहारी इज्जत। आ नहीं, ऐसा ना बोला दीदी लोग, ऐसा ना बोला, हमारा गलतिया कुल बाटे, हम नाहीं आवे करा। तोर गलतिया नाहीं बाटे झिनकनी, बिल्कुल तोर गलतिया नाहीं बाटे। उ त अम्मा खुशी का मारा बेहोशी भई हैं। हाँ, सही कहो, काहे नाहीं? एतना खुशी हैं तोहरी माई की, खुशी का मारा गन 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 नाचती हैं। दिला दिला मना एतनी मगन है, एतनी मगन है, दिल यानी का गद गद होई गा है। तुहैं का लागत है तने आसानी से ये का कुलच्छिनिया का हमरे घर में घुसेर दिया बा? काहे नाहीं घुसेरा भौजी? ये हमार घर हुआ है, हमरे भावा घर हुआ, तोहार घर नाहीं हुआ, तोरे बाप घर नाहीं हुआ, हमरे बाप घर हुआ है, हमार मेहरारू आई। क्या हुआ हमार बड़की जीजी? क्या हुआ, केकर मेहरारू आई? आवत बाटी ललकनी, जानत हो ओकर गुस्सवा सातवा आसमान पे झलकत बाटे। अगर देख ली ना, त तोहरे लोगन कहीं धरती में धसाई। फिर ना कह दिहो, ना कह दिहो, नाई समझाई हमार भौजी, आ नाई बुझ पाई हमार माई। अरे मटकाऊ, मटका तू जानत ही हम नाटक करी था, मटका तू अम्मा हम्मा काहे घसीटत बाटियो? हम्मा कुछ नाई मालूम रहे दहिजरा के पुतवा का कई कई के आवती है दादा, हमसे जिलेबी बनाईस। अब कुलिन का सक्कवा हमरे पे जाई, कुलिन का सक्कवा, ये हमार दादा गंगा रामे हमार माई, हम काव करी, काव जाई त कहाँ जाई? हेलो हमारे प्यारे प्यारे बहनी लोग, प्यारे प्यारे भैया लोग, तो कैसे हो आप सब? I hope आप सब ठीक होबो, सही होबो, सलामत होबो, अपने घर पे होबो और मारे कुल खुश होबो। हाँ बहनी लोग, भैया लोग, आप सब बहुत ज्यादा खुश रहो, बस यह हमार प्रार्थना बाटे। ए मटकी पतोहिया, बोल न माँ, बोल, बोल, आज हमहू बोलब तोरे साथे साथे। संगीता विश्वकर्मा जी, आपके शुक्रिया। सुप्रिया जी, आपके भी शुक्रिया। कैफ अंसारी जी, आपके धन्यवाद। नंदिनी जी, आपके भी शुक्रिया। आप सब लोगन के बहुत बहुत शुक्रिया, तहे दिल से शुक्रिया। साधना मिश्रा जी, आपके शुक्रिया। संजू राजा विकास जी, आपके भी शुक्रिया। कादिर शेख जी, आपके धन्यवाद। दीपा मिश्रा जी, आपके बहुत बहुत शुक्रिया। आप सब लोगन के शुक्रिया and thank you so much. Shailesh ji, आपके शुक्रिया। सुशीला कनौजिया जी, आपके भी शुक्रिया। पूजा यादव जी, आपके धन्यवाद। मीरा जायसवाल जी, आपके भी शुक्रिया। आप सब लोगन के शुक्रिया, शुक्रिया बहनी लोग, भैया लोग। पूजा वर्मा जी, आपके शुक्रिया। साहिबा जी, आपके भी शुक्रिया। अनीता चौधरी जी, आपके धन्यवाद। दुर्गावती जी, आपके भी शुक्रिया। आप सब लोगन के बहुत बहुत शुक्रिया, तहे दिल से शुक्रिया। मधु पांडे जी, आपके धन्यवाद। शिव शंकर जी, आपके भी शुक्रिया। अब्बास अली अंसारी जी, आपके धन्यवाद। आरती जी, आपके भी शुक्रिया। आप सब लोगन के तहे दिल से धन्यवाद। मीनू देवी जी, आपके शुक्रिया। आदित्य यादव जी, आपके धन्यवाद। जीत बंधन कुमार जी, आपके शुक्रिया। आप सब लोगन के शुक्रिया, शुक्रिया। शालिनी सिंह जी, आपके शुक्रिया। सोनू खान जी, आपके भी शुक्रिया। राजेश कुमार जी, आपके धन्यवाद। सौरभ मिश्रा जी, आपके भी शुक्रिया। आप सब लोगन के शुक्रिया, शुक्रिया। हाँ तो बहिनी बहिनी लोग, भैया लोग, बाबू लोग, एतने रहा कमेंट वाला नाम, जौन की वीडियो में बोल दिए हैं हमार बड़की जीजी और हमरे सब लोग। तो बहिनी लोग, भैया लोग, आप सबसे यह कही जाई कि चैनल के सब्सक्राइब कर दिया जावा जाए, वीडियो के शेयर करा जावा जाए और लाइक करा जावा जाए वीडियो के, और हाँ, बेल आइकन दबाई दिया जावा जाए। और हाँ, एक चीज और, प्यारा प्यारा कमेंट करे के आप सब ना भुलावा जावा जाए, बिल्कुल ना भुलावा जावा जाए। जेकर जेकर नाम आज नाई बोले गया बाटा, उनका उनका नाम अगले वीडियो में बोली जाई। तो वीडियो ध्यान से देखो, लगातार वीडियो देखो। हाँ बहिनी लोग, भैया लोग, बस आज के लिए इतना ही। आप सब खुश रहो, हंसत खेलत रहो और बहुत खुश रहो। ठीक है बहिनी लोग, भैया लोग, टाटा, बाय बाय, गुड मॉर्निंग।